बेटवा, कै तारीख का है चुनाव? अपने जिला में कै तारीख का है? सब जने सुन ल्या, अब बार बार हम ना बताउब कै तारीख का है। अब 27 तारीख का है, अब 27 फरवरी का प्रतापगढ़ में वोट। अरे सुनत यहाँ, अरे लावत यहाँ कि चुरोए लागू? अरे जल्दी लइके आवा, हमका बहुत काम है। अबे बहुत जगह जाए का है, जाए का है ब्लॉक। अरे जल्दी लावा, खाए ली नहीं तो बिना खाए बैठा रहब। अरे भैया, तनिक जात रहे यार ब्लॉक, ब्लॉक में कुछ काम रहन, कौनो लिस्ट उस्ट आया है, उहे जाई देख आई, चुनाव उनाव के बारे में है। सोचत ही खाए जाई यार, नहीं तो ही पूरा दिन बैठा रहब, बैठा रहब, झुराई जाब यार। चाय पिए काम थोड़ी चले। अरे खाना रहत तो यार तगड़ा रहत की। ए, सुनत हा, कहत ही अचार खाब्या? अचार लेत आई। अरे तोहरे पास जौन हो अचार, खटाई, नून, मरचा, सब लेत आवा जल्दी, नहीं तो बिना खाए चला जाब, देर होत है। अरे पूरा दिन लग जाए, जल्दी लेके चली आवा। कहाँ खाने ना चुरा रहत, अब पता ना कौन रसोइया होइ गया है। सालन समय लागत कि नाहीं, चिल्लाए लागत है। अबहीं कुछ न देब तो कहबे, एका हमका ना दिहिन। लड़ाई लग गया हमसे। निकाले में समय लागत, मशीन थोड़ी यही कि जल्दी जल्दी निकाल देब, आराम से निकाल के लेके आए, जल्दियान हो जा, चला जा, जिन खा। ए, तू तो इहे सोचते हा कि एक टाइम के बच जाए, ना खाए, चला जाए बिना खाए। लावा, अब हमसे ज्यादा कुनुन कुनुन जिन करा, जात कहीं कतहूँ बोले के ना चाही, खावा जल्दी। अरे, का वाई बनाए है घास फूस? समझ में ना आवत है। का वाई धई दीन यहाँ? का का बनाए है? कुछ देखात तो ना है ज्यादा कुछ। का वाई दुनिया भर के तितिर भांगड़ा बनाई डाए है। कौन घास फूस? अब भरता तोका देखात ना है। अब भरता रोटी बनी है। अब प्याज मरचा है। खा, का दिक्कत है? काहे खात ना है? ए कहिस तोका भरता बनवे का? अबे कल राती के बना रहा ना भरता रोटी, सुबेरे भरता रोटी, पूरा दिन अब भरता रोटी चले, दाल भात ना बने पाऊ हूँ। अब बढ़िया शाम से डाले के रहन तोका दाल भात चुरोए के रहन की। एका बनाए यहाँ भरता रोटी, का करी एका आरती उतारी का करी, कहाँ जनाई? पूरा दिन काम करे का है, बैठ के तोका बार बार खाए थोड़ी है। राती में आलू और टमाटर के बनाए रहे, अबहिन बना है बैगन और टमाटर के। ठीक है कि नहीं? जा पहले दौड़ के लावा एक लोटा पानी, धोई हाथ गोड़, तबे तो खाब तहाई भरता रोटी। जा दौड़ के लेके आवा। आहा, भोजन तो होइ गया भैया, अब भरता रोटी मजा आ गया। सार सुखवा कहाँ रह गवा? तबहिन फोन करे रहे, कही सार आवत ही। कहाँ बाटे? अरे सुखवा, कहाँ बाटे? अरे जल्दी आओ, चले कहाँ? देर जिन कर, भीड़ होइ जाए। चला आओ जल्दी। सार एके मौत होए सारे की बैठ के पियत होए गांजा। एका हम सारे कहे तैयार रहे, ई सार गांजा पियत है। आवा सारे, आता है हम गांजा छोड़ाइन दी थी। अरे भैया आइगे, तनी के खाना खाए लाग रहे हो, वही में लेट होइगे, रोटी सेकत रहिन, मलकिन गरमा गरम खाए लेहे की। आप यहाँ नर्री भे, भर गया पेट, चलाओ कहा कि नहीं? भूल गया, चले कहा आज, कि चापे खाना, लाओ मोटकी, इहू के दे दे खाए सार अबे, अबे डंडिया का आवत है, एका दे दे खाए सार, ई सार खात दबाई के। अरे बनवारी भैया, अब पहिले पेट पूजा, फिर काम करो कौनो दूजा। न भैया, बिना खाए हमारे दिमाग के बत्ती ना जलत। बिना खाए कुछ कामे ना होत राजू। अब भैया बतावा कहाँ चले का है? निकाला मोटरसाइकिल, घूम घूम कइके चला जाए की। देखा भैया, अब देखे है का? ई सार भुला गया। एका अबे कल बताए रहे कि आज चुनाव के तारीख मिले, अपने हियाँ का वोटिंग होए, कौने दिन वोट पड़े। एका सारे का बताए रहे कि ब्लॉक में लाग यहाँ लिस्ट, चल के देख के आवा, अपने जिला में कब होए। एका सारे के भुलाई गया है, डंडिया के चापत सार जब, तबे सार भुलात है। अरे भैया, हाँ, हाँ, याद आइ गे, याद आइ गे, याद आइ गे। अरे भैया, भुलाइ गे रहे हो। चला जल्दी रहे, भीड़ लागत होए अब। चला मोटरसाइकिल से चलबे, केथा से चलबे? केथा से चले के का है? निकाला बाबू वाली साइकिल है, वही से चले का है, कौन बहिन चलता है ससुरारी, कि गाड़ी लेबे, तेल बहुत महंगा है, निकाला साइकिल, डंडिया के पेले हब, पचौबिया की। अरे भैया यार, कहा तही मोटरसाइकिलिया से चलत्या, इतना कंजूसाई जिन देखावा। अब तेल केतना लागे, 4 किलोमीटर है ये है, आधा लीटर पेट्रोल लागे की, और कहा लाई ली मोटरसाइकिलिया। देखा तहा 8 नंबर के जूता, अबहिन तोहका हम गाड़ी से 4 किलोमीटर चलवा देब। इतना सारे जब हम पैदल चल सकित तो काहे गाड़ी से जाई? अबहिन पैदल ही चलब्या। अरे भैया, तहा जेथा से मन कहा ओथा से चला हो, हमका का आवा है, हम तो आराम से खाए है, ये ही चलब आराम से का। सुखवा, जल्दी जल्दी पैडल मार, जल्दी चल, नहीं सारे भीड़ होइ जाए, जल्दी चल। अब बनवारी भैया, एक चीज कही, गुस्साबे त ना? कहत ही यार, चल के नहीं बनारसी खिया तइके एक बीरा बनारसी पान खिया देते, यो 2 मिनट में पहुंचा दीत ब्लॉक की, पता ही नहीं लागत। बस बनवारी भैया, एक बीरा पान खिया देते बनारसी, अब मजा आ जात। इनके ससुर के मुँह देखा, ये खइहैं बनारसी पान। कै रुपया बीरा है पता है? अब 25 रुपया के एक बीरा है, इतने में हम तोहका पाँच बीरा खियाउब। खइहैं बनारसी पान। चला पहिले लौट के आवे, तोहका पान चाय सब कराउब। चल जल्दी पहिले। खाई के पान बनारस वाला भैया। चला जल्दी, नहीं तो बहिन पान खाए के बाद तोहार मुँह हम लाल कइ देब। चल जल्दी। अरे बेटवा, रुका, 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 रुका। अरे यार, देर होत है यार। बतावा, रुका ही, का देत हा? लावा द्या, जौन देत हुआ, जल्दी द्या। अरे बेटवा, चुनाव के तारीखिया पता लाग, कौने दिन वोटिंग है, कौने दिन चुनाव पड़े, वोट कौने दिन देके मिले। अरे यार, अच्छा नौटंकी है यार। कहत ही जात ही लावे, अबे पता ना लाग गया है। जात ही वह पता लगावे। याद रखे, बिच खोपड़ा वोट देहा, नहीं तो ठीक होए ना। रोके हा, समय बेकार करे हा। अरे बेटवा, तुहिन का वोटवा देब हो, काहे चिंता करे हा? अबे वो दिन राम पदारथ आ रहेन, उनका हम साफ है कहि दे कि हम तोहका वोट न देब, अब बनवारी बेटवा के देब। ठीक है बेटवा, पता पाए त हमहू के बताया। अच्छा सुखवा, पैडल जल्दी जल्दी मार, पहुँचाइन वाले है, चल जल्दी। ई बूढ़ो आए के सार रोक लिहिस, समय बेकार कइ दिहिस, चल जल्दी, पैडल जल्दी मार, शाबाश, शाबाश सुखे ललवा। का बे सुखवा, इहे आटे का? इहे तो लागत है यार, लिखा है क्षेत्र ब्लॉक। चल आओ, चली जा, देखा जाए का है एमन। साइकिल लगा दे, ताला मार देहा ससुर, नहीं साइकिल हेरान तो तुहिन का सारे हम मारब। हाँ, कही भैया, हुई पेड़वा का निचवा लगा के ताला मार दी का? हुआँ ठीक रहे। बनवारी भैया, अंदरवा लिस्टिया लाग गया है का? अंदरवा चले के पड़े का? अरे चल जल्दी, देखा जाए अंदरवा बहरवा, लाग होए लिस्टिया कतहूँ। चल देखा जाए पहिले। देख सुखवा, एमन कतहूँ प्रतापगढ़ देखात है। प्रतापगढ़ के देख कै तारीख का है। देखा भैया, अब पांचवें चरण में है, 27 फरवरी को मतदान, 11 जिले में, बस्ती, बहराइच, बाराबंकी, गोंडा, अयोध्या, अमेठी, सुल्तानपुर, प्रतापगढ़। यह तो बा भैया। अरे यार, बड़ा जल्दी आइ गया। 27 फरवरी, सुखवा, चल जल्दी, बहुत प्रचार करे का है अब। हियाँ से निकल, जल्दी चल। 27 फरवरी याद रखे, चल जल्दी। अरे बेटवा, कै तारीख का है चुनाव? अपने जिला में कै तारीख का है? अब जने सुन ल्या, अब बार बार हम ना बताउब कै तारीख का है। 27 तारीख का है, 27 फरवरी का प्रतापगढ़ में वोटिंग होए। तो भैया, आज के एपिसोड में बस यहीं तक। आप सब कमेंट करके बतावें, अगर यूपी से हो तो आप सब किहाँ कै तारीख का वोटिंग है, जरूर हमका कमेंट करके बतावें। अब भैया, अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दें, चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई लें। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।